का भाई, मुँह में डाइक छोड़त है का? खेत लाग गया, बस सही होइ जाबे। अरे यार, जानता है, मौसम 2-3 दिन से खराब बा ना। नहीं, बरमा के लाइटिया खराब होइ रही है, कहेन आवा देख ला खोल के। हम कहे, ठीक बा, मौका मिले तो आवत ही बे। हाँ, एक तो लाइटिया सही कहता, खराब बा, तू नहीं ना। हमहू रुका ही, हमरे एक जने मित्र हैं, दुबई से अवइया, छुट्टी पाए यहाँ कुछ दिन ताई, कहेन आवत है, मिल लेई। चला, आवे दे, हमहू मिल ली तो। हाँ, ठीक है, आवे दे। आवे दे, हमहू रुका रहेन। तब रुका, देखिए तब। और का हाल बा बिजली भाई? ठीक है भैया, नामी बिजली है तो सब ठीक ही है। क्या भैया ये? नहीं, हमार मित्र हैं जौन दुबई में रहत हैं। ओ भैया। ओ ठीक है भैया, अपना बताइए। ठीक है, हो ये चलता है गाँव। इनके नाम है बिजली भाई। और का? अरे यार, बचपने सब कहने लगे यार, पहले नाम नहीं था बिजली भाई, गाँव से लोग ही कहने लगे ना, गाँव के लड़के ही कहने लगे। अरे ठीक है यार, जब प्यार से कहा था तो ले। और का? कौन और भैया, सब ठीक ठाक है? अच्छा, एक काम करे, तो बतिया जा, चली यार, देख ली। अरे हियाँ हो गया, तोसे ज्यादा इनका काम रहत है। काम तो ये है भाई यार, रिश्तेदारी है बहुत जगह। अभी कल ही शाम को आए हैं फ्लाइट से। भैया, हमारी रोजी रोटी चलत है, तो अब का ज्यादा अच्छा आपको चला होता। अरे यार। अबे लाइट खराब यह है, अबे देखा जाए जोड़ा। हाँ, यहाँ उतना दूर से मिल लिया। सही कहा था। चला देखा जाए बाद में। अबे तो रहबे कि जाए के बा कहूँ? ना ही, कल जाए के बा भैया, ज्यादा दिन ना रहते हैं यहाँ बाटी, बस कुछ छुट्टी मिली है, चला आए। कहीं चली। तो कल फिर चला आया, मिल ले है यहीं। हाँ, कल आई जा, फिर मिले आपसे। अबे तू चला आया हो। यहीं तो रहबे? हाँ, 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 आई गया, आई गया, रुक जा। चला, ठीक। कल शाम को मिली तो आपसे। चला, ठीक। ठीक भैया, ठीक। और वो विनोद भाई, किसने खड़ा है? काल तहार कमवा भा ना रहा हो। अरे यार, जानता सु लाइट भई बा, जलते हुए बनवा उतनी ना, ना, कल बनबे ना करी सही से। चल ठीक हो जाती है, देखा, बताओ, बताओ हम फिर। बतौबे अगर बिजली आई हाँ, तो। ठीक, ठीक। तब तक बना ले। ठीक। विनोद भाई, बिजली आई, बताया? हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, देखा यार। और विनोद भाई, जात रहे, सोचे ना आपसे मिल ली, मिल के जाइए अब आपसे। नहीं, भले के है। हाँ। अपने मित्र का बुलाई? बुला ले, मित्र का बुला ले यार, उन्हें से मिले ही ना आई, उन्हों को कहीं बुला ले, उन्हों मिल ली। ओपी। हाँ। बिजली आई गे। कहाँ आए बा यार? जलती नहीं ना। अरे बिजली आई गे। पगलान हा का? जलती नहीं ना मैं यार। अरे हम फिर कहा था बिजली आई गे, मनते नहीं ना। एकदम पागल हो गला का, काल बिजली आए बा? अरे बहरवा उबे तब दिखाई की। हाँ। बिजली भाई आई गे। एकदम पागल हो गल है का यार तू? हम बिजली यार खंभो वाली कहा था, ये तो आई ना। अच्छा, अच्छा। और भैया? जा यार, तू पगलवा होत रहा था हमेशा। नहीं, हम इनका कहत रहे, बिजली भाई आई गे। जान ना पाया है। हाँ, हाँ, यार, हम तो जानते हो का बतावा था तू, बिजली आई गे। वो वाली अब ना आए बा, आ रहन मिले। चला, तू राजू, चला फिर आए? चला भाई, देर होइए। हाँ, ठीक, ठीक, चलो। ठीक है, ठीक। ठीक। अब की सही सही बताया? हाँ, ठीक। बताया हो? हाँ, ठीक बा। लंठाई करी क्या? बिजली आई गे। बिजली आई गे। कहाँ आई गे? चली मेड़वा बांध ली ना, भगवान मौसम बनवत हाँ, चाप दिए बही ये पूरा। लेकिन विनोद भाई के बुला ली ना, जुम्बा बांध ना पाऊ अकेले। ये घरा खोरिए खोरिए चली देखी तो। ए, दरवाजवा काहे ना खोलत यहाँ? खोलबू हो दरवाजवा? अरे खोला भाई, एक लोटा पानी मांगत ही, उहो ना देख बा तुमका। बैठी होबू टीवी देखा, उठबे न करबू। खोलबू कि ना दरवाजवा? ए विनोद भाई, दिलबर, ए विनोद भाई, ये खोलत ना है ना। विनोद भाई, का हो? हम तो कह राजू एक ही निकलवा, दू दू मोहरा लगवाया का? का हुआ फालतू परेशान है यार? आ रहे कहूँ से, आवा काम कइ के अगर ना, हाँ। तो एक लोटा पानी माँगा, देती होती ना, अब बैठ के टीवी देखत यहाँ, उठती ना ना। तो ये ना जानता आजकल के मेहरारू। हाँ, पानी में बैठी भैंस और सीरियल देखत मेहरारू कबो उठ ना सकती। चला, मतलब मेड़ बान्हे के बा ना, भगवान चाची नड़वे भैया, अब भाग जाओ। सही कहा था, देखा दे टीवी। हाँ। का भा, केसे मा परेशान हो? यार विनोद भाई ने, ई जियो के नेटवर्क जौन हिसाब से चलत बा, एके नाम जियो ना रखे के रहन। हाँ। घुट घुट के जियो। लागत बदले करे सिम में यार। सही कहा था, हमहू ले ही ऐसन चलत है। अरे एकदम, एकदम कचाहिन होई बा यार, चलबे ना कैसे गोल गोल पता ऐसे नाचता डमरू ये पता न कानी का। सब छोड़ दिए, डमरुए बजाइए भाई। हाँ। तोर मार ससुर जना हम चला आवा, चलते ही।